जौन टोला भरे में काजर बांट देत है, बहुत नेक काम है। ये काहे का कजरवा बांट दी? कौन कहावत बा? जे मौसे काजर नहीं लगावत, अच्छा, उ छछूंदर होइ जात है। सुन लियो सब भैया, मौसे काजर सब ही लगावत कि हमें छछूंदर होइ जाबो। और बड़ा बढ़िया काम किहे हो कि आपन गांव टोला पड़ोसी बचाए हो, बहुत अच्छा काम किहे हो भैया। खाली एक बात हमें अफसोस ये है। कौने बात का? वो कजरवा हम तोहरे खिया नहीं पहुँचाए पाए मोर भैया। नहीं तो तू हमरे ये चिंता न करो। मान लो तो काजर नहीं लगाए हो। अच्छा। और कहूँ छछूंदर हो ही गए हो। अच्छा। तो जैसे अब हो, वैसे तबो रहबो। अच्छा। हाँ, जाने वाले जाएंगे। अब केहू खेत डंडा लेके ई कहाँ पे करम हल गए। भाग्यो बिल्ली वाला तो मूड़ तो हल जाए, लेकिन मूड़ एक बात भैया हले ना। पीछे दोनों गोड़ झटका करबो। ए, तू हमार चिंता न करब, आपन देखो। हाँ। हमरे घरे काजर के परैया है वो तो भैया। हम जाता 4-5 दिन हो गया है भाई। आओ कि ना जी भाई। रह दी। रह दियो। ए, जब कहना बा कैसे? कैसे? लागे कुंवरवा, कतिकवा, लागे कुंवरवा, लागे कुंवरवा, कतिकवा। बिनतिया कैसे दिवलिया मनाए, बिनतिया कैसे दिवलिया मनाए, बिनतिया कैसे दिवलिया मनाए। सखी रतिया अजोरिया घनाए, ए सखी रतिया अजोरिया घनाए। घरे ना आए। ना आए मैया, ना आए। सखी रतिया अजोरिया घरे ना आए। ए भैया, कुंवार कार्तिक बीता, गहन पुस महीना के कैसे? कैसे? लगे गहनवा यो पुसवा ना आए, लगे गहनवा यो पुसवा ना आए, लगे गहनवा यो पुसवा ना आए। उड़ उड़ पारखिया बदनिया पर छाए, उड़ उड़ पारखिया बदनिया पर छाए। मघवा न आए, फागुनवा न आए, मघवा न आए। होलिया बहार लगी रंग बरसाए, होलिया बहार लगी रंग बरसाए, होलिया बहार लगी रंग बरसाए। चमेली को खिलाए। सखी चैता चमेली को फैलाए। ए भैया, लास्ट महीना बैसाख के आवत है, तो दुल्हनिया कहे। कैसे? लग बैसखवा कबो नाही आए, लग बैसखवा कबो नाही आए, लग बैसखवा कबो नाही आए। बरखा दिन जब लहरा सुनाए, बरखा दिन जब लहरा सुनाए, बरखा दिन जब लहरा सुनाए। अरे सबके जवानी जरी जाए, सखी सबके जवानी चलो चलते हैं बिरहा की तरफ। हेलो, हेलो। हाँ, तो लेके चला जी। बच्चा, देखो। लाइट चली गई भैया, इसे बना रहे हो भैया, लाइक वाइक कर दियो भाई। आप लोग जुड़े भैया 2 मिनट के लिए। एक हाथ पर जोड़ भैया, मजा लियो। हेलो। आइए भैया। अरे। फिलिप का बकरिया करिया लाग गए। तो खराब है वही भाई। वाह भैया है। अरे राम भैया। ले, ले। नहीं, कहीं बहरा दियो। देखत है। नेबुआ, प्याज, टमाटर, मिर्चा। श्याम जी भैया बने रहिए। 150 रुपया, फूल ई जोन रोज आर बतावा था। परवर बा, हरी धनिया बा, ई कांटादार धतूरा। कनक कनक या खाए बौराए जब भैया। धतूरो मिला बा, टमाटर मिर्चा मिला बा। ना कुछ चीज नहीं। अच्छा, का बा है ना? जान का, का भाई? आवे एक लाइन। ऐसे है। अच्छा, जानकी प्रसाद भैया से 50 रुपए का पुरस्कार है। गांव भरे के बुआ की तरफ से भैया। हैं? सरपंची बुआ। अरे राम राम। 10 रुपए का पुरस्कार है, हार्दिक पुरस्कार है। हाँ, देखो। सूरज भैया 10 रुपए पुरस्कार, बहुत बहुत धन्यवाद है, मलाई चाटो। का कहे सरपंची? परपंची नहीं राजू, सरपंची राजू। अच्छा, अच्छा। हाँ, ये ना हो ज्ञान, ज्यादा ज्ञान है, दादा। परपंची। हाँ, इनका ए भैया। सरपंची कहा था। आइए चलते हैं आल्हा खंड की तरफ। कैसे? तो जागा सरस्वती महतारी, हमका हाल बतावा सारी, बिरहा इंदल हरन गाई। जैसे गंगा जी में लागल बा। तो लाग नहावन गंगा जी मा जाए दिया संसार सुना। लाग नहावन गंगा जी मा जाए दिया संसार सुना। लाग नहावन गंगा जी मा जाए दिया संसार सुना। बोल बोल सैयद से बरस के सरदार सुना। बहुत लोग जाती हैं ये कहते कहते कार सुना। वह समय मा सैयद बोले तो बोलते सुना। जन्मे लागी है गंगा मा जाए है भंडार सुना। जन्मे लागी है गंगा मा जाए है भंडार सुना। इतना सुंदर पहुँचाया अल्लाह के दरबार सुना। इतना सुंदर दल पहुँचाया अल्लाह के दरबार सुना। अरे भैया हमारे लागी है परिवार एक 50 रुपये सम्मान है। अच्छा जी, चलो ठीक है। अरे यार, हमारे नाहली पुरवा के पावन धरती से 10 रुपए का पुरस्कार है, हमारे तरफ से लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद है। वाह! लेकिन कह रहा है कैसे? ए भैया, तो हाथ जोड़ के ऊदल ठाकुर पिया राम जोहार। नरक बानी ऊदल बोले भैया हाल हमार सुना। तुमने ला दिया है गंगा मोहम्मद सुना। वाला ठाकुर तब ऊदल का सुना। वाला ठाकुर तब ऊदल का सुना। से अंतर भाई है, से सरदार सुना। आखिर झगड़ा करवा वीरन होएगा। इस समय माया एक लौटे उड़ई के परिहार सुना। माहिर कहाँ लगे आल्हा सब भइले बाबा हमार सुना। तुमने लागी है गंगा माँ हमार तैयार सुना। तुमने लागी है गंगा माँ हमार तैयार सुना। आल्हा बोले हे मामा अब हम माना इनकार सुना। हम माना इनकार कलम सी हुदल काले रावाना। गंगा जी माँ मुंडी मार के जल्दी घर आवाना। गंगा जी माँ मुंडी मार के जल्दी घर आवाना। इतना सुनते उदल भैया गंगा तुरंत बनावाना। ताके आवाज पर ही सोनवा के देवर से बहरावाना। कहाँ पे आई देवर की ना हमसे सफरावाना। उदल बोले हे भौजी हम तुमसे ना आवाना। तुमने गंगा माँ वही कहा हम आवाना। सोनवा कहती का नवाना। कहती कह भाभी आवाना। और कितना सुंदर सोनवा रानी आला। यही पे छंद। ए भैया, यहाँ ऊदल गंगा नहाए जात है बाबूजी। ऊदल के जब डंका बजा तो उनके भौजाई रानी सोना कहीं अपने देवर से कहीं, "हे देवर राजा, ए, ई बतावा कौने खुशी में डंका बजवावत हा?" काल कंडा ढोवा जाए भैया। अच्छा, तोहरे हियाँ काल कंडा ढोवा जाए? हाँ। ये खुशी में डंका बजवावत है। नहीं, नहीं, डंका बजाए, घोरवावत, काल कंडा ढोवा जाए हो। घोड़ा का प्यास खोदी गए हो। बजाए बजाए घोड़ा से पहले मट्टी तेलवा पड़ रहा गाँव में घोड़ा होत रहे। अच्छा। वैसे। ए भैया, लेकिन देखा, रानी सोना उदल से पूछती है, उदल कहे, "भौजी, गंगा जी पे पर्व लाग बा। अब हम जात ही स्नान करे से कुछ दिन पहले वही गंगा जी में लाग रहा है, वहाँ इलाहाबाद प्रयागराज भैया।" हाँ। कितने दिन खुला फाटक बेचारे चला गए वही। और ए, उदल कहे, "भौजी देखा, हमरे साथे चले का कौनो इनकार नहीं बा, लेकिन तोहार मालिक बड़का भैया है। या, या। बड़के भैया से जा पूछ आवा, हमरे सथवा जाए देई है कि न जाए देई है।" सही है। काहे से कि आजकल जमाना बड़ा खराब बा, आन के मेहरारू साथे ले जाए लायक ना होत भैया। और तो नहीं भाई, हम कुकुर भौंके लागत भैया। हाँ, इनके ऊपर भीजत बा। अरे जानते हैं हम। अपने नहीं टारा पावत है। और का छोटवा भाईवा टारा होला सही जी। अच्छा। तो कहा तुम्हें महंगा पान मौका नहीं का भी बोले ये। ए भैया, आई, देखा, रानी सोना अपने पति आल्हा से आज्ञा मांगे जात है। कैसे? अब आजो काल नियम बा। वाह। औरतन के अगर मेला देखे के मन कह दे या नैहरे जाए के मन कहे, हाँ। तो वह रोज अपने मनसेधू से बड़े प्यार से बोलत है। हाँ, आज का खाबो? तोहार मांस खाबा। और बड़ा धोई कहाँ पहुँचबो? वही सरिया वहाँ पर। हट हो जा। अच्छा, तो दे। ए भैया, रानी सोना आल्हा से आज्ञा कैसे मांगत है? कैसे? अरे सोनवा आल्हा के लगे तकाए, अरे बालम सुन ल्या कान लगाए, बिना गंगा मा नहाए नाही होए तरनी, बिना गंगा मा नहाए नाही होए तरनी, बिना गंगा मा नहाए नाही होए तरनी। बिना गंगा मा नहाए, बिना गंगा मा, बिना गंगा मा नहाए नाही होए तरनी, बिना गंगा मा नहाए नाही होए तरनी, बिना गंगा मा नहाए नाही होए तरनी। अरे कुंभे लागी है करारी, अरे देव तो जाई रहे नर नारी, माया गंगा जी के भारी, हम कहाँ ले बरनी माया गंगा। ए, कहाँ ले बरनी माया गंगा जी के भारी, कहाँ ले बरनी माया गंगा जी के भारी। वाह भैया। यार शिवनाथ यादव भैया, ये 21 रुपए का पुरस्कार है। अच्छा, सिंगल में दिए हैं। भारत माता झंडा है। अच्छा, झंडा, झंडा कि डंडा है? नहीं, झंडा वो बा, लेकिन हम कांटा वांटा सब बा मजे का। कांटा? हाँ, हाँ। हाँ। देखा था? और का? ये रुपया जवान लटक जाती है। लटक जाती है? हाँ, खड़ी नहीं ना। अच्छा। खड़ी तो एक लाइन कहना बा कैसे? कौन? हाँ। कोनो पत्नी अपने पति से कहा था। का? बेटा, तू तो सभी अपने ऊपर ना मानत, जब पैसा लेने में कहा था। हाँ। अच्छा, अच्छा। ना, ना, समझावत है कैसे? अपने ऊपर लेबर करे, परेशान ना हो। ए, अरे अइहा हो सैया, ले अइहा फूला गुलाबा। अइहा हो सैया, ले अइहा फूला गुलाबा। अइहा हो सैया, ले अइहा फूला गुलाबा। जैसे पति परदेश में रहा, तो मोबाइल पे बतावत यहाँ आए तो उसकी भुनभुना जुगाड़ कइके जाए। अच्छा। भुनभुना जुगाड़ कइके आया। हाँ, हाँ। तो बेचारे जान गए कि घर में दू जने से कहे देखा हमका मारे महीना चिल्लाने का बड़ा धूमधाम से पार हुए। हाँ। समझावत था। जौने दिना प्यारी घरवा में आए। जौने दिना प्यारी घरवा में आए। जौने दिना प्यारी घरवा में आए। सारे मोहल्ला मिठाई बंटवाई। सारे मोहल्ला मिठाई बंटवाई। सारे मोहल्ला मिठाई बंटवाई। अरे लड़का के नावा धराई टुनटुनावा। अरे लड़का के नावा धराई टुनटुनावा। अइहा हो राजा लइहा गुनगुनावा। अइहा हो राजा लइहा गुनगुनावा। अइहा हो राजा लइहा गुनगुनावा। ए भैया, कुंभी लागी है करारी, अब तो जाई रहे नर नारी, माया गंगा जी के भारी, हम कहाँ ले बरनी। अरे हमहूँ गंगा जी पे जाबे, अरे तो साथे माइन बल्ले जाबे, मोरन इंदल के करोबे पूरी होए परनी, मोरन इंदल के पूरी होए परनी, मोरन इंदल के करो पूरी होए परनी, मोरन इंदल के करो। ए भैया, रानी सोना हाथ जोड़ के कहीं आल्हा से कि महाराज, दुनिया संसार नहाए जात बा, अब कह देता हमहूँ चली जाइत नहाए आइत, और वैसे साथे साथे भैया के मूड़ो कटवाए आई। हट हुआ। मूड़ तो कटवाए दिए, बार कटवाए दिए, बार बनवाए दिए। कटबो नहीं करत, बार बनत है। और का मूड़ भरे रहा है, बार हो जाए, बन जाए। अच्छा। ए भैया, हाँ। रानी सोना कहीं देखा हमार भैया नहीं भरा हो, करे पहले के मानता रहा है। अच्छा, अच्छा। आज वो आए क्या है? ए, ओए, समझावत है कैसे? कैसे? हमहूँ गंगा जी पे जाबे, साथे माइन दल ले जाबे, मोरन इंदल के करोबे पूरी होए बारानी। अरे सुन के सोना केर कहानी, अरे तो आल्हा बोले ऐसन बानी, हलिया हम मेला के जानी, सोना मन हरनी, हलिया हम मेला का जानी, सोना मन हरनी, हलिया हम मेला का जानी, सोना मन हरनी, हलिया हम मेला का जानी। आल्हा समझाए कि मेला का हाल हमका पता बा। वाह। अब हमार कहा माना तो कहूँ जाए के जरूरत नहीं बा। वाह। एक ठो लड़िका बा, अपने मन के लेके जाती है तू। हाँ। समझावत है कैसे? कैसे? अरे आल्हा कहीं अगर जो जाबू, अरे तो सोना पीछे के पछताबू, रानी भारी धोखा खाबू, क्यों ना भोगे करनी रानी भारी। अरे मानुष यही है चारों को नाम, अरे तो कौना डार दिए जब टोना, तुहका पिछवा परी है रोना, चुके होए जरनी, तुहका पिछवा। ओ चुके होए जरनी, तुहका पिछवा परी है रोना, चुके होए जरनी, तुहका पिछवा परी है रोना। आल्हा समझाए कि एक लड़िका बा, तू अपने मन के लेके जाती है। और वहाँ पर जादूगर, जादूगरनी आते हैं। हाँ। अरे कौनो इंदल कुंवर पे अगर जादू डाल दे, हाँ, तो तुम हाँ। गिलास उलास लगवाई है और का हुआ? गिलास। गिलास लगवाएंगे। और का? बारे ज्वार। गिलास लगवाए से जादू टोना के कहा जाए थे? तुरंते खत्म न हो जाए, जुगाड़ में लगे और आए। वो कौन जुगाड़ है? बिहार ऐसे बैठाए दियो। हाँ। मिर्चा ले लियो। हाँ। ऊपर चार पान नहीं, वो आन के और टांगी बीचे कहीं धर दे, चूल्हा में झोंक दियो। फक दे बर जाए। हाँ, जान लो, जादू खत्म। जादू के जुगाड़ ना आए, टोना टटका जुगाड़ आए। वही छोटे भाई लोग जादू के छोड़ भाई टोना आए। अच्छा। हाँ। हाँ, लेकिन जेकरे राम न करे जादू लाग जाए भैया। अरे, इतना आदमी की जान चली जाती है जादू में। जादू ना। तो रानी सोना के आल्हा समझावत है। पैसा लाए तो दुकान में। ए भैया, समझावत है कि वहाँ पर जादूगर, जादूगरनी आते हैं गंगा जी के घाट पर। बाबा! और तुम मूड़न करावे जात, यहाँ देखना तो लड़िका बा, हाँ, हाँ। कौनो जादू मार दे तब तू का करबो? बस, सही। जादू के नाम लेते मोर भैया, रानी सोना लाल पियर हो गई। अरे राम। कहा कि है कैसे? कैसे? अरे सोना करन लगी फरियादा, अरे अब ना कहा पुण्यमा बाबा, अब हमसे ना दुनिया मा ज्यादा राजा जादूगरनी, हमसे ना दुनिया मा राजा जादूगरनी, हमसे ना दुनिया मा जादू। राम बहादुर शेखपुरा की धरती से 50 रुपये सम्मान। और हमसे ना दुनिया मा ज्यादा राजा जादूगरनी, हमसे ना दुनिया मा ज्यादा राजा। ए भैया। राकेश मास्टर। ए मास्टर, ए बड़ा मास्टर। 100 रुपये सम्मान है। ए तो बड़ा मास्टर, ए मोर भैया, तुम्हें बहुत दूर लेके। विनोद पाल और 50 रुपये सम्मान है। हम उससे धर्म लेके जा, तुम 4 मिनट के बटोर लेवा, पता है। डिस्टर्ब हुए हमारे सब पे। राम एक यादव नहीं पुरा, 50 रुपये सम्मान है। भाई, सूं सूं बहुत तेज तेज करे भैया, भाई। ए भैया, रानी सोना जर के लाल होइ गई, कहिन बतावा, यही से मनसेधुअन के आदत अच्छी नहीं लागत। हाँ। कहूँ नहाने दर्शने तैयार होइ जा, कहूँ जाए खातिर तैयार होइ जा, तो एनते मुँह फुलाए के बैठत जाएगी। हाँ, को आया से? हाँ, हाँ, समझावत है कैसे? अरे बारा पूजत बा संसार, अकियरा पूजे सोनवा का। और जेका जादू देबे मार नाही पाए सरनी, जेका जादू। ओ नाही पाए सरनी, जेका जादू देबे मार नाही पाए सरनी, जेका जादू देबे मार। ओ भैया, रानी सोना, भैया, डिस्टर्ब हो रहा है। नहीं भैया, आप चला जाओ। रानी सोना के आल्हा समझाए, लेकिन रानी सोना अपने पति की बात ना मानती है भैया। हाँ। कहे तू हमका जादू के धमकी देता है, तब हम जरूर जाब। और देखिए कि हमका जादू मारत है। दुनिया संसार में 12 जादू पूजी जात है, हमरे लगे 13 जादू बा। एक जादू सबसे ज्यादा बा। और एक आरजी शेखपुरा विभूति से 50 रुपये सम्मान है। और देखिए तो कौन हमका जादू मारत है। हाँ। रानी सोना का घमंड होइ गया। अच्छा। और घमंड तो भगवान का हार होता है भैया। हाँ। घमंड सबका मिट्टी में मिल जाता है। और का? ए भैया, पति के बात नहीं मानी, झोरा मंतरा जुहाइन, बेटवा लिहिन, देवरे के साथे चल दी। अच्छा। आ कहीं चलो देखा जाए। हाँ। तैयार होके जाती है। कैसे? अरे आल्हा बहुत भय हैरान, अ सोना रही नए को मान। अरे आपन साजी के सामान सोना लागी भरने, आपन साजी के। ओ सोना लागी भरने, आपन साजी के सामान। सोना लागी भरने, आपन साजी के सामान। अरे कई के सोलहो सिंगार, अरे तो क्षण में होइ गई तैयार, साजा बेदुल का सवार, देखे काँपे धरनी, साजा बेदुल का। ओ देखे काँपे धरनी, साजा बेदुल का सवार, देखे काँपे धरनी, साजा बेदुल का सवार। ए भैया, पहले के जमाना में लोग बाग नहाने दर्शने जाए, तो ई गावत बजावत जाए, पहले इतना गाड़ी घोड़ा के साधन नहीं रहा। नहीं, नहीं भाई। लोग बाग पैदल जाए, तो जौन औरतें रहे, कई टोली बन जाए वहाँ। हाँ। तो गावत बजावत जाए, तो पहले के जमाना में कैसे गावत रहे, जानत है? कैसे? कैसे गावे? गोरही गोरे बिया बिकाय पिया मेलावा में, गोरही गोरे बिया बिकाय पिया मेलावा में, गोरही गोरे बिया बिकाय पिया। हाँ, ले जइहा दारा में चना होई मेलावा में, ले जइहा दारा में चना होई मेलावा में, गोरही गोरे बिया बिकाय पिया मेलावा में। वाह भैया, इहे गावत ही गुरही जलेबिया बिकाय पिया मेलवा में। और जात यहाँ गंगा नहाए भक्ति करे, जीव लाग बा जलेबी में। अरे मेला, मेला भइये है भाई। ए, आए। पहिले के जमाना में गावत। कैसे? अरे आवा चली गंगा नहाई हो। जहाँ जात ही वही स्थान पे लेके भाव भजन गावत। हाँ, हाँ। अरे आवा चली गंगा नहाई हो गोरहिया, हमही लैला बालम। आवा चली गंगा नहाई हो गोरहिया, हमही लैला बालम। आवा चली गंगा नहाई हो गोरहिया, हमही लैला बालम। गंगा नहाने से पाप कटी जइहै, गंगा नहाने से पाप कटी जइहै, गंगा नहाने से पाप कटी जइहै। कट जइहै, कट जइहै, कट जइहै, कट जइहै हमरउ तोहार हो। भैया, भैया। पहुँचावत गंगा जी के घाट पहुँचत, लेकिन होत आओ। अरे ब्रह्मा दीन करे बयान, अरे तो जेके गजरी महामतान, बैठा तो हमरी जबान, माई जगत जननी, बैठा तो हमरी, ओ माई जगत जननी, बैठा तो हमरी जबान, माई जगत जननी, बैठा तो हमरी जबान। तो बैठा मोरी जबान शारदा हैया है के जलाना, बैठा मोरी जबान शारदा हैया है के जलाना। बदल देबा सैयद नाही जितना पीर बढ़ेला ना। गंगा घाटे चलत भए हैं सोनवा के लइके डोला। सोनवा के लइके डोला पीरे गंगा घाट न जाने। आ वही समय मा उदल ठाकुर डंडा लगे। अब पांडव राजबली लाखन के पहर जुड़ा गोसाई। एक सिपाही का भेजा है डंडा पंडा। सवा सिपाही उदल के लगला बहुत समझाने का। अब डंडा बंद करो जल्दी। अब डंडा बंद करो जल्दी से, हो गया है लखराने का। उदल बोले तवन हला था लैया मोरे। इतना सुनते सवा सिपाही लाखन से बदला लेता। बतिया सुन के लाखन चल के बहुत जोर गुस्सा लेता। बतिया सुन के लाखन चल के बहुत जोर गुस्सा लेता। ब्रह्मा दीन कहे शायर यही पे छंद बनाने का। हे भैया, गंगा जी के घाट पे पहुंचे तो उधर डंका बजाना शुरू किए। हाँ, बजाना नहीं शुरू किए, जबरदस्ती माहिल बजवाए दे। हाँ। काहे से कि गंगा जी के घाट पे डंका बजाउब अलाउ नहीं रहा। वह पर अलाउ रहा कि जेका नहाए धोए होए, गंगा जी केहू के पर्सनल ना होए। हाँ। जेका नहाए धोए होए आवे, घरे अपने चला जाए। हाँ। किसी का डंका नहीं बजेगा, लेकिन माहिल मामा जबरदस्ती बजवा दिए, खाली उपमा जोते की तरह। उदल से कहिन, यार, ये क्षत्रियों का स्नान है, चोरी से नहाबा। वाह। उदल मनबढ़ गोइयाँ कहाँ माने वाला, मौका पाए धइ के गमगमा दे भैया। माहिल कहे, उदल, कुछ भी होइ जाई, डंका के बाजब बंद नहीं होइ चाहिए जब तक स्नान न होइ जाई। वाह। उदल कहे, ठीक है मामा, नहीं बंद होगा। अब बाहर जाए के लाखन से कहिन, का हो लाखन, तू ही ऐलान करवाए रहा, केहू के डंका न बाजे। हाँ। उदल के डंका बाजत बा, चला। बताओ, देखा था। चला बंद कराओ। हाँ, पता नहीं तुम्हारे सूर्यवंश में कलंक लग जाएगा। सही है। तुम्हारी तौहीन हो जाएगी। ये बा, ये बा। अब मारे क्रोध में लाखन आवत है, डंका बंद करावे। हाँ, हाँ। चलो देखी तो। यार दोनों जने डंका बंद करावे, बाजत बा कैसे? कैसे? अरे लाखन कहै लागे तब उदल से, डंका के केहू बजैया ना। डंका के केहू बजैया ना, ये डंका के केहू बजैया ना। अरे कहवा से आई यह कारना, यह भाई कहवा यह भैया भुइया ना। कहवा यह भैया भुइया ना, ये कहवा यह भैया भुइया ना। ए भैया, लाखन उदल से पूछत बा कि कहवा से आया कारना यह भाई, कहवा यह भैया भुइया। अरे चुप्पे नहाई लिया, घरे चला जाना, झाड़ लिया सगरो मुरहिया। हाँ भैया, जो तोरे पिछवा से बैठी है, तू किनारे। हेलो, देवता प्रसाद यादव से पूरा 50 रुपये सम्मान है। मना कर दिया भैया, मान जाएंगे, नहीं भाव जाती है। भैया, तो क्या है, बैठ जा, तोरे पिछवा को लेने क्या है? ए भैया, का बोलते न्योता दिया था कि वह दिया था? हाँ यार, ये बता दो। तीन चार दिन पे आओ ना, ओकर लिखावत है। हाँ, तो ठीक। आप कहें बोले का बोले नहीं। न्योता ना पूछ लिखा। ओका पूछ ही नहीं करा। न्योता दिया था, कौन दिया था? हाँ, भैया, भाई, जो पहले कोई हाँ, लिख ले भैया। लिखो भाई। हाँ, हाँ। यूं बता दी, मैं तो बताऊंगा। हाँ भैया, 50 रुपए का न्योता प्रदान है, नोट करिए। लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। ए भैया, न्योता नहीं है भैया, न्योता नहीं है। न्योता ना कहता है भैया, कुछ। हाँ, इनाम दे। ए भैया, हाँ भैया, जेका बता दे, फिर बता दे, बहुत बहुत धन्यवाद है। हाँ, हाँ। ए भैया, कहना बा कैसे? कौन बा भैया? कमरिया से पातर बलमा हमार। नहीं भा, हमको मजे के मोट है। यही छिपाए ना जवानी। यही से हमार छिपाए ना। हाँ, हाँ, परेशान हो। ई कमरिया से पातर करना। भैया हो तो कुछ देर के बाद में बिरहा चढ़ चुका बा। ए भैया, यहाँ लाखन से उदल से बातचीत होने लगी है। वाह! लाखन उदल के कहे, का कहे? का? चुप्पे नहाई लिया, घरे चला जा, ना झार लिए बस सगरो मुरहिया। अरे उदल कहा ऐसे बोले ना लाखन, होई ना कौनो चिरैया ना। होई ना कौनो चिरैया ना, होई ना कौनो चिरैया ना। अरे छोट भाई आल्हा के उदल हमार नाम, रसदिया दुल के चढ़ैया ना। रसदिया दुल के चढ़ैया ना, रसदिया दुल के चढ़ैया ना। अरे देवला के लाली बच्चा सर के बेटवा, मोहबा के होई रहवैया ना। मोहबा के होई रहवैया ना, मोहबा के होई रहवैया ना। मारम चुकाई है पाई तुम्हारी लड़किया। वही उदल हूँ। महोबा रहने वाला, 12 बरस की उम्र में अपने बाप गाँव करिया जंगल से ले गए। वाह! लाखन कहे चाहे जो हुआ, लेकिन डंका बंद करा। उदल कहे डंका नहीं बंद होगा। अगर मेरे डंका की आवाज नहीं पसंद है तो अपन कान बंद कर। वाह! जन्म जन्म चर्चा होत बा, बदबड़ होत बा। कैसे? कैसे? कनवा के अपने मूंद लिया लाखन।